गवना करा के राजा गइला तू विदेशवा हो। अरे गजोधर रहा हो। और पंडित, पा लागी। पा लागी। और बेटवा, कहाँ गए तोरे बाप? बाप हमरे गा हैं, लागत बा कुल्ला करे गा हैं, डिब्बा ना आए नहीं है। अरे उन्हीं से थोड़ के काम रहा है। कामवा बतावा। अरे उनसे काम रहा है। अरे कहि के गा हैं, चाहे जे आए तू देख लिहा। अरे जानता है बेटवा, ये गड़िया चाहत रहा थोड़ के, अरे उ थोड़ के ससुरारी जाए के रहा, बात समझा। तो जा फिर दे देत ही गड़िया, चला जा, लेकिन देखा एमा ब्रेक कम लागत है। हाँ। ब्रेक लगवा लिहा। और अगली गोटी वोटी खतम होइ गवा खड़न खड़े। हाँ। पिछला पूरा है, टायर वायर फाटे तो लगवा लिहा, लेके चला जा। तेलवा तो होबे करे। नाही, तेल एमा एक बूंद ना है ना, और पैदल ले जा, टंकी पे डला के लेके आवा, वैसे चला जाया। लेकिन बाबू हमरे रहिहैं तो लाया ना गाड़ी। हाँ। हाँ। जानते तोरे बाबू कंजूस मनई है। हाँ, चबिया ला। चबिया। अरे विपिन बेटवा। हाँ बाबू। ई पंडितवा कैसा है बा? अरे बाबू, आए रहेन, गाड़ी ले जाते हैं ससुरारी। तोका पता ना ने हमार पुरान दुश्मन है, का गाड़ी का करे देता? अरे हमका पता ही ना रे बाबू, लाओ चाबी दे। यह लाग बाटे हिमा। हाँ, चला जा। और गजोधर तू ज्यादा बोलता है। देखा था कैसा ऐंठत बाई? हाँ, अब जा, गाड़ी वाड़ी पउबा ना। बाप दुश्मन, हमार दुश्मन। अब की आए गाड़ी वाड़ी मांगे ना, टेंगारी से काट दे। हमरे बाप दुश्मन तो हमार दुश्मन। गजोधर, तू 5 साल पुरानी बात लेके चलता, बहुत पछतावा। हमारे घरे से चला जाना, अब तोर हमारा हाथ गोड़ टूट गए, आइंदा हमारे घरे देखाया ना पड़े। अरे गजोधर, ता बहुत बढ़िया लक्षण देखात बा, तू जल्दी करोड़पति बने वाला है। अरे हम करोड़पति बने वाला ही, तब तो हमरे दो चार स्कॉर्पियो, दो चार थार, दो चार गाँव लिखवा लिए हम। अरे वह गड़िया चाहत रहा, ससुरारी जाए के रहा। अरे रुका, अब हम चाबी लेके आवत ही। अरे हम अब करोड़पति बन जाब, दो चार ठे मेरे स्कॉर्पियो जी, हम स्कॉर्पियो से घूमब बढ़िया, थार से घूमब, कौन दिक्कत बा? हम पंडितवा के चलते ही गाड़ी देवा। हमरे बाप दुश्मन, हमार दुश्मन, अगर हमरे घरे दोबारा आ जाएंगे ना तो चीर के बहाइन देब उनका। बेटवा। हाँ बाबू। जा पंडितवा के चाबी दे के आवा। अरे वो तो तार दुश्मन रहा। तोका जितना कहते उतना करा बस। ठीक बा बाबू, जा। अब हम करोड़पति बनब, दो चार ठे गाँव लिखाउब, आराम से राजा के तरह रहब। हमरे बाबू के दुश्मन, हमार दुश्मन। जात हई, लेकिन उनका माफ तो करब ना, हमरे बाबू माफ कर दे यहाँ। ला चाबी, लेकिन एक बात जान ला, हमरे बाबू माफ कर दे, हम माफ करब ना। और एक बात जान ला, जाया टंकी फुल कराए ला। ठीक बा, ठीक बा। हाँ, और गाड़ी धीरे चलाया। ठीक है, ठीक। खरोच ना आया के चाही, लड़ जाए। अरे ठीक बा बेटवा, कुछ होए ना गड़िया में। हाँ, तू टूट टाट जाए चले, लेकिन गाड़ी में खरोच ना आया। अरे ठीक है। हाँ, जा। ये चालू ना हो, जा आगे बनवा लिहा। ठीक है, ठीक है। हाँ, जा। अरे सुना, सुना। हाँ, एक बात और जान ले, 1 घंटे में चला आया। ठीक है, ठीक है। जा।